एक तो एका हइजे गड़े कंटूरवा देहे रहे सिलई का, ई कानी कैसे सिल देहे बा बेकार बेकार। एक ही जन हमरे बूढ़ा है अम्मा, कहिए लइ जा, उहे के दइ द्या, उ बहुत बढ़िया सिला था। एक तो इतना बेकार बेकार सिल दे, अब मैं इनका बोलाई थी, बताई थी, अम्मा, ए अम्मा, आवा देखाई तोका कैसे सिले यहाँ, ए माटी दिया उन्हें। का देखा भा? था, बहुत निक सिल दे हैं। का भा? का बुआ का कहा तू उहे के दइ दे, उहे दइ दे, जौन चश्मा लगावा था सिले का। या, कैसे सिले है, देखत या, कोनो ब्लाउज आटे सिले है? सियत नाही है सही। तो तुही तो कहा तू ले जा, देत रहे दूसरे का तो कहू ओका दइ दे। हैजा गाड़ू के नाप दी थी तो कहिए नहीं नापा, नाप जिन देला तो ओका नाप ली। कानी कहा से मेहरा छिनरा के, कहा थी हुई दुकान जा चली जा, जा चली जा। अरे उन्हन बीच बस सिए रहा, हम नीक नीक सिए रहा, का देखात कम हमका जनात है। देखात कम तो का करे भेजू हूँ हमका ओकरे हियाँ। हमार सारा कपड़ा बर्बाद कर देस। पानी के, आज इनका जाई थी तो हैजा गाड़ू के बताई थी, हम चला जात तो हम रही। बताई उनका का कहते हैं, जौन कंचोदी आँख ले है, यहाँ ना ओकर अँखिए देख हम फोड़ी ले लाके से। हाँ, तू ही कहा तो नहीं हम जाई तो आई तो ना हाँ, तो हमका का पता, हम जाने न, नीक के सियत, उन्हन बिचवा खूब नीक नीक सिए रहा, सब कहाँ नीक सियत है, नीक सियत है, हमके ले ज्यादा ही आवा वहीं के सी दे। हाँ, नीक सियत है, सबसे नीक सिल देहन हैजा गाड़ू। अरे, अब वो हाथ है, या आटा के जो ना जैसे हाथ नहीं, कुछ नहीं, वो बहुत हरामी है, कानी कहाँ से। हराम रोसैया मनई के यहाँ खराब हो जाए तो सब नहीं बनता, तो ऐसे हाथ है या कुछ ना, चला, उठा, हम बिगड़ी जाते हैं, जब तो का करे? चल। बताई थी, हमारा सारा कपड़ा खराब कर दे हैं, सिल सिल के। तो सुई में धागा नहीं जाता है, का करबे करी? अरे राम रे, चश्मा लगाए नहीं, बिन चश्मा के हमका देखाबे नहीं करता है। सुई हमका धागा कैसे डाली देखा। अरे बुढ़वा है, जगह माटी की कैसे ब्लाउजवा सिए रहा तू? हाँ? आन्हर कहूँ का। अरे का बाबा ठाकुराइन कहाँ जात है? कैसे ठाकुराइन कहाँ जात है? कहाँ जाइए? जौन सिले निपोरे है, का करी अब हम? का हुआ, का करे? का जी कैसे ब्लाउज बनाए यार, सब छोट बड़ा होइ गया बटे। जैसन यहाँ वैसन तो सिलबे। कैसे सिलबे जब तो नाप नाप देइहे तो कहबे नाप न सीबे तो का नाप? कहिए लाओ तो का नाप ली, का नाप ले ली। हाँ, तो हमारी आदत ये है। आदत ये हमें ऐसे ना, ऐसे धके से फोड़ दे, बताई देते जो चार आँख लगा के बैठा है। सारा इलाउज बिलाउज मारत है ना, ये नहीं, हम देत ना रहे, नहीं, हमरे बूढ़ा का आदमी दे दे, दे दे, उहे अच्छा सिलता कंचोदा राम के। आज तो का इतना भड़कत या, बैठा, पानी उनी पिया। पानी उनी के तक पीता है, हमेशा का आदत यह है। हम ना जाते अन्हरा ऐसे तनी सुइयम ना हो, धगवा डाल देती। वाह। तो तू कपड़वा कैसे सिलत है? ऐसे ना, ऐसे आँखिए फाड़ के ही में डाल ले अपन। अरे इतना काज नी का, जैसे यहाँ मुस्खल वैसे सिए यही। बढ़िया है, हाँ, देखो। ऐसन करा थे ने। अब एकरे यहाँ कभौ जी लेके आओ, एकर आसीन मशीन सब तोड़ ताड़ के बाबा अरे, ऐसे जिन का ठकुरान, तोहरे सबके वजह से हमार रोजी रोटी चला था, तोहरे सबके वजह से पागल मनई बनाई थी। हाँ, पागल मनई बनावा था बैठ के हियाँ। बाहर जगह की डिग्गी सब। काहे की डिग्गी फेंक दे? ये तो मशीन से उठा के फेंक दे फिर अबही। अरे कहा दी तहुआ जिन काज नी का तोहका पिनपात के बाद अब की इतना नीक, इतना नीक, इतना नीक सी देव ना कि तोहका पूरा गाँव देखे। हाँ। रहाई दे हमका पूरा गाँव तू जिन देखावा, ठीक है? अच्छा बेकार भाई। हाँ बेकार भाई ना तबे तो आए ही। ई रुक जा, इंची टेप है। हाँ। देन तुरंत नाप ले ऐसे ने। अरे देखो, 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 ये ऐसे करा था। ई का करता है? जगाड़ा, देखो, ई, चाहे जब कहबो न कहे लाओ, ऐसे नाप ले। अच्छा, चाहे जरा कैसे नापे लागत हाँ, ऐसे है। नापे लागत है। आ, ये नहीं कि बेकार भा है। ई बहुत नीच है एकदम, जान लिया। बहुत हरामी है। वाह, देखो, खाए जात जब पुकर पुकर थूके जात है। अरे बाप रे। देखो, ई बगल ये थूकता हुआ है, ये बैठ के। एकर ही रोजी रोटी चलती है, बताओ। अरे ठकुराइन हन, काज नी का तू सब जने। ब्लाउज हमार नाश कइ दे है, जगाड़ू। मेहरारू काज नी कहाँ गए? एकर फोड़ फाड़ के चला। कंचोदा राम जात ही, अब 1 रुपया ना देत तो कहीं। बाय बाय।